फोटो खींच ली, बड़ी सुंदर लागत ही हम। एक ठे और लो भाभी तो, ले ला। हाँ, एक नंबर आया है। एक नंबर है, ये तो एक नंबर ना है। आखिर भौजी के करो, हमार ना। हाँ, हाँ। अच्छा, एक बात बताई भाभी हो। हाँ, बताओ हो। मोमोजवा जोन लाए रहे, खाओ कि नहीं? अरे खाए है, बहुत अच्छा रहन है। अच्छा रहन ना? और का? लेकिन एक बात यह है, दुनिया के भौजाई के हम देखे थी, अपने देवरे कितना मया थी, लेकिन तू एक यह मयातू ना है। मया तो ना है, बिना मया तो कमने लगे चपक के बैठाई है। आखिर भौजी हो ना बैठबू तो कैसे काम चले? तो मया तो है ये, तोका लागत ना मया, बहुत मया थी तोका हो। मया तू। अच्छा भौजी हो। हाँ, बताओ। तोका जब हम इतना चीज सेवा पानी करी थी, जोन कहा तू तोरे एक इशारा पे खड़ा रही थी कि नहीं? खड़ा रहता हूँ। तो हमरे मन में ना एक ही सवाल चलता है। बतावा। हम ना तोसे प्यार करी थी। अरे, इहे बतिया हम तोरे सही बात बताओ ते भौजी हो, I love you. Same to you. तोरे मुँह से ना इहे बतिया हम सुने चाहत रहे। हम अच्छा, तू करत हो? बहुत करी तोसे प्यार यार, पर तोसे हम बोल ना पाए बस। लेकिन भैया का हुई? अरे भैया का हुई, कोनो दिक्कत ना है, चोरी चुपे मिलत रहे, शादीशुदा वाली माल है, ओमे का दिक्कत? एक काम करा, हमरे तोरे पीछे प्यार बहुत है, ठीक है? बहुत प्यार करी थी हम तोसे, तू हमसे करत हो। हाँ। भैया कहू पता न चले दू, ठीक है? ठीक है, कोनो दिक्कत ना, तू टेंशन काहे लेता है? कैसे हमका पता लागे? केहू बताए ना, ना तू बताए जिन बस। हम तो ना बतउबे। और फिर आगे चल के ना, हम तू ना चला चले हुए बम्बई, बम्बई में फर्स्ट क्लास कमावा खावा जाए, हम कमाब, तू बनाओ, फर्स्ट क्लास राजा रानी खान रहा जाए। ठीक है। लेकिन का बा? कुछ भा ना, हम ई कहती ना, चला जाबो तो गौना देशवा वाले बताइए तोरे भैया के कि यह रहनिया। उनके अब वो टाइम होत गया है, ठीक है? हाँ, उहे कहती तोरे भैया का टाइम होता, तू चला जा, तो बहन देखे ना बड़ा लफड़ा होए। जाई? भले उनके, हाँ, हाँ, जा। जाते, ठीक? बाय। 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 बढ़िया, जौन सोचत रहे उहे होइ गया, बहुत अच्छा। भतार हमारे को चूर ना नीका, ओकरे साथे रहत रहत ओके मजा पूरा खतम होइ गया। देवर जो ना बढ़िया मोट, बढ़िया दमदार, आहा, जब कोरा म लेके सोए कितनी अच्छी नींद आए, आहा, सुकून के बढ़िया। चाहे दा, अब गवा, अब अपनी माँ भतार आवत है, घरे में जाए, तो कहे दुआरे कहे बैठी है, जल्दी जाए। का रे, ओए! कहा तही ने? कहा? शरीरिया हमार बहुत पिरात है रे। काहे पिरात है? तनी दबाई देते। कैसे, चढ़ के कि कचर के? चढ़ जाबे, फूट जाई। का फूटे? का उतई फोरे चाहत है? अरे हड्डी तोड़े चाहते, फोरे नहीं चाहते, तो दिमागवा ना बहुत उल्टा सीधा चलत है। नाही, हम कहे सिटिक्की अस या कानी अंगुरी बैठे नचाई तो का, रात दिन। ऐसे ना बोला करत है, मेहरारू है, इज्जत करे का, ठीक है? का मेहरारू हऊ तो ही से तोहार इज्जत करते, इतनी सुंदर मेहरारू पाई के जान ला, जिंदगी धन्य धन्य होइ गई। धन धन होइ गई, तबे आज चिल्लाता है आई के, जहाँ से देखा हूँ। कहाँ चिल्लात ही बे? चिल्ला तो है ये यार। एका प्यार कहथिन, चिल्लात ना कहथिन। का रे, कस रे, कहाँ बाटे? ई सब प्यार रहते। ना कहीं मेहंदी। दबाई दी का तहार गोड़? ली आवा, दबाई दी तहार गोड़। ला, दबा। ली आवा। आराम मिला था? तोरे जैसे आदमी सब का मिला। सही कहा थी। अब बस करा, बस। बस करी? हाँ, बस करा। और खुश यहाँ तू? अरे, तो इतना खुश है, तो का पाए खुश ना रह, तो के का पाए खुश रह, ना नीक भतार हमारे। और ई बतावा, बनाए का हऊ तू? का, दाल, भात, रोटी, सब्जी। भुजिया? हाँ। केथक भुजिया बनाया? आलू टमाटर के नंबर 1 के। ता जौन भैवा छोटकवा मोटकवा। हाँ। गोलुआ, उ खाए गवा। अच्छा, गवा खाए की? और का? ओके पेट भर के कहे, "भौजी नंबर 1 के बनाए हा।" आ दू दुबरान जात यहाँ काहे बरे? अरे बाबू, तो काजू बादाम ना खिलाओ तो ना, ई टाइम दुबरान जाते। काजू बादाम खाए आदमी मोटाई जाते हैं। और कहूँ से ताकत होता, हड्डी मजबूत होता, हड्डी। हड्डी? तो का? सही कहत यहाँ। तो ठीक है, हम जाई तोहका काजू बादाम ले आई फिर। हाँ, जा, तोसे बढ़िया आदमी के कहीं, जा, जा, जा। जाई? जा, जल्दी। जाते हैं। जा, जा। आ तू घरे में रहू। ठीक है, कतो नहीं चल, तू दिक्कत ना ले, जा। जानत या आरी बगल के ना आदमी छिनरा है। अरे, हमका पता है, बहुत छिनरा है, गाँव देख के जा तू घरे में जा, जा घरे में जा। हाँ, जा तू जा। हाँ, जा घरे में जा। जल्दी लेके आया। जा, जा, तोहार शौक यह है काजू बादाम, तो काजू बादाम अब लियाए दे, तबही खाना खाब हम। हमार भतरो ना हमके गा मार्केट बढ़िया बढ़िया नीक नीक चीज लाए, बढ़िया बढ़िया अच्छे से खावे। कहो आइए, हाँ? आइए। हाँ, तोरे भैया ना बजारी गा हमका काजू बादाम लावे, खनो नहीं खाएन। अब मया लागे। बजारी चला गए ना। और का काजू बादाम लावे हमका, उनका कहना, कहन कैसे पतराई जाती है ना, उनका कहना जा काजू बादाम लाओ तभी मोटाब ना। अच्छा भौजी हो, एक ही बात बताई ना। बतावा। हमार बहुत मन करता है ना एक चुम्मा लेके, हमका तू एक चुम्मा दे। सही? हाँ। रियल में? अब का रियल में ना देबू, का डुप्लीकेट देबू? चुम्मा डुप्लीकेट होत का? रियल में फिर हमरे शर्म लागत रहे। देखा, अगर आज शर्माबू तो, यानी मतलब तू भैया के दे सकत, तू हमका ना दे सकतू, आखिर वो हमार भाई तो है। ता भाई है ना, तक हमका कुछ ना दे, बाकी शकल देख के रह जात है, मोहे लाल पकड़ के। माने ना सकित, हम माने ना सकित, तू इतना खतरनाक मनई है, बिना लेहे छोड़े ना हो। खतरनाक मनई हो, जेकरे ताई, ओकरे ताई, तोका पता अगर हम ले तो अच्छा ना होता। सोच। यानी आज तक कुछ नहीं? नहीं, बस उनका सिर्फ लपसी दी थी बस, वो चाटा लॉलीपॉप बस। मतलब मीठा मीठा बोल के पटाए है बस। बाबू सोना के बस। अच्छा, जो लड़कियों पैदा हुए, वो कैसी हुए? हमसी हुए, हमरे भैया से हुए, का बताओ? भैया से तोरे का होए? अरे, हम तू चले हुए ना बम्बई, फर्स्ट क्लास वहीं एक ही बच्चा पैदा करा जाए, ओके नाम का रखा जाए, जानती है? हाँ। पवन सिंह। पवन सिंह? और नहीं तो का। अच्छा, चल, ता सपना पवन सिंह के रख दे। पवन सिंह लड़कियां ना पैदा करता, हम सोचा तो ये मैंने कह दी। और नहीं तो का। अरे! भैया, एक काम कर, भाग जाई ना, पेला जा, एक काम करा भौजी, अब पानी हद से बाहर होता है, तू बैग पैक करके कल हमका, अब आई हमका बगिया मिलू, भैया के भेज के, ठीक है? कहाँ चले का? हम तोका जहाँ ना आए, तहाँ लियाई चलब, जहाँ हमारे मन के वहीं चल के भाग चले हुए। ठीक है, बाय। ठीक है, बुलाओ तो जाई। जा, जा, जल्दी। जय भगवती गढ़ आइए, कुटुंब अरे आइए। अउबे रे, पता नाहीं का करइ लागत है। लात रहा था, आवत ही ना, आइए, लाओ माँ काजू ये बादाम। ला, काजू, बादाम, छुहारा, मुनक्का सब खा। खाई मोटाई ना, तबे लड़का गोर गोर होए। हाँ, लड़किया गोर गोर होई। बतावा, इतना देर करत का रहू तू? अरे, अपने छत में ना महुआ डाला रहन, संझा हुआ हुआ करे महुआ हटावे। एक चीज इहो जान ला, जब तक तोका देखित ना, जान ला, देख हमरे प्राण निकल गया शरीर से। अरे, जब तक तोका ना देखित ना, हमार जौन दिल के धड़कन है ना, धक धक करबे नहीं करते। अच्छा। देखा, फोन आवता, पता ना के के तोहर। अरे, फोन आवा तो सारे के फोन तो रोज आवते ही रहा, 40। छोड़ा, ओका फोन हटावा, हमसे बात करे, जे पानी उनी लाई। पानी जिन लियावा। तब? तोहरे ओठ के रस चूसे चाहित है। एक तो छोड़ दे, तहाँ मेहरारू है, कभो भी चूस सकत है ना। बात तो तू ठीक ही कहत है, कभो भी चूस सकित है। तो एक काम करा, मेहरारू ठंडा ठंडा पानी लेके आवा। मनई गर्लफ्रेंड से छिनरात, मेहरारू का छिनरावो से थइये। ठंडा ठंडा पानी लेके आवा, एकरे बाद हमहू जाए के है, कहाँ जानती है, न्योता है। कहाँ? अरे ही, डेंगू चिरई में। हमहू लिया चला। तोका लिया चल, तू जीत जा हमर। अरे हमका लिया चलबा ना, ता बड़ा नाम होए, फलाने के दुल्हन जीतू मेहरारू बहुत सुंदर ही है। अच्छा चला फिर। पक्का? हाँ पक्का, जा। जा पानी लेके आओ, पी ले चला ना। हाँ, हाँ, जा। फटाक से जाए, जल्दी तैयार होके आई। हाँ, हाँ, जल्दी जा। हाँ, रुका रहा, पानी लेके आ। हाँ, हाँ, जा। चला, अगर तू कहत क्या तोका नेवता खा लिया, चले चली था। उनका कहाँ हम कहते नौता जाए का, नौता उता जाब ना, हम तो भागे ताई कही अपने उनके देवरवा से, चलते उनके पानी उनी पिया दे, उनका कहते नौता उता जाब ना, उता उनका मुँह ना भेले बोलते, उनका पानी उनी पिया दी, आराम से भाग जाई, नौता जाए तो देवर साथे बढ़िया बगिया में। ला पनिया। अरे लियावा दे पनिया। पिया, पियासा होबे ना, जल्दी जल्दी पियासा तो है यही हम। जल्दी तैयार चला। हम जाब अब ना। अबे कहू जाबे, एकरे बाद अब कहा क्या ना जाबे? अरे माँ, मूड़ पिराता रहती है, दर्द करता है, इतना ना जा बाबू, तू चला जा। दवाई दे क्या हो? नहीं, तोरे दवाई से ना नीक होए, वो कोनो दवाई से नीक होए, गाती जा। जानो तो तू खा ले, तैयार उयार होके जाता नहीं। अच्छा, हम तैयार होई का जाब, हम ऐसे नहीं चला जाब, हमका के देखे? अरे तू आदमी आया, अच्छे से जाबे तैयार होके, तहार नाम हो चार ठे पिटी नहीं, तो कहते कि कहीं बढ़िया आदमी है। अगर बताओ बेटे नहीं देखी, कौनो फंस जाई तो का तकलीफ ना होए? अरे कौनो तकलीफ ना होए, हम बर्दाश्त कर ले, सब छूट आ सकता है, कुछ भी करा। हाँ? बाकी हमका खवाता पियाता पहराता और का चाहिए औरत का? एक औरत का ये चाहिए बस, बहुत है। अच्छा। तब का? एकर मतलब हम तोसे बियाह करे तो और उसके सकी थे? बिल्कुल। क्या बियाह ना सकता, सिर्फ देख सका था, पटाऊ नहीं सकता, खबरदार। जोनो आँख दू ठिया ना, चार ठिया दे फोड़ के अंधर कर दे। अच्छा, हम कहे जलन ना होत, एकर मतलब प्यार कम है। नहीं, बहुत प्यार कम है, जलन ना होत बा, लड़की ठीक है, हम जाते ना। जरूर। बढ़िया बा, अब आदमी के अपने नौता भेज दे, अब चलती अपने देवरवा बुलाए के, उ कहे ही बगिया में बैग वैग ले ली, पैक कर ली, जल्दी जाई अपने देवरवा मिली, वो हमार वेट करे तो कुतो लेट हो जाए ना, बड़ी दिक्कत हो जाए। जल्दी चलते ही, वो हमार देवरवा ना हमका वेट करत हो कि भौजी अबे तक आई ना है, जल्दी बैग वैग पैक करके अब जाती, जल्दी निकलिए, कुतो देर हो, कुतो हमार आदमी नौता खाए का, ये बड़ी दिक्कत हो, जल्दी जाई। इतना देरी होइ गया, अबे तक भाभी हमरे उब्बे ना भएन, कतो हमरे भैया के बहकाए में तो ना आई गइन। कहत तो रहेन कि प्यार हम तोसे करी, प्यार हम तोसे करी थी। आखिर प्यार करत हो चाहे ना, पर चुम्मा चाटे देबे करत हैं। हो, आइए। आई गयो भौजी? तब का? चला जाए। चली बम्बई चलब। चला, कोनो दिक्कत नहीं है। एका जान ल्या, अब भैया के मोह माया छोड़ द्या। अरे छोड़ दे यार, तोहका पाइ ना उनका मोह। हम अपन घर छोड़ दीन, तू भैया के छोड़ द्या, बात खतम। टेंशन का ले? जब हमरे तोरे दो ठी चुन्नू मुन्नू होइ जइहैं, तब आवा जाए, भैया के सरप्राइज देवा जाए। ठीक है। ठीक है? ठीक है। चली जाए? चला। पर सबसे पहले एकत लगाई ल्या, मास्क। हाँ, एका भुला गिरे ना। हाँ। चला। ठीक है? चली जाए? चला। चला।